स्वेटर स्वेटर बनवावे, बड़ी दिक्कत बा। हेलो, का है यार? तोहार त अलगे सूरत बा, का भा? अरे यार, आज जल्दी चले के बा। कहाँ जल्दी चले? अरे, तुझे ना याद बा का? उहे पूछत है, ये कहाँ जल्दी चले को? बड़ा खुशहाल देखात है। अरे यार, चले के बा ससुरारी, बिहान जाए के बा ससुरारी, सड़ुआइन सूट ले के बा, चला जल्दी निकरा। अरे राम रे, जैसे लागत नौकरी फारम आइ के बाटे, इतना खुश बाटा, ज्वाइनिंग लेटर पाए है। अरे यार, कौनो ज्वाइनिंग लेटर से कम ना हो। हाँ। हाँ, बिहान इतनी बड़ी खुशी हो, हमें जाए, तू अपन ही रहा चाहे जिन रहा, हम जाती, हमें बिहान सूट लेके जाए को के दे। तू देखत है, ज्यादा कुछ ताक झांक लगाए है सड़ुआइन के पीछे। और के सूट के लेवार ना है, उनके तो है बाटा। अरे यार, जाए को हम कहाँ दूसर टोले? अच्छा। हाँ। हमार भैया ये खरीद दे ही ने। नहीं। जीजा, हाँ, जीजा के न्याय रहा करा, ठीक है, जीजा के पोस्ट जिन बना करा। मारे में वहाँ गिर जाबो, सड़ुआइन जे आधा घरवाली होती। हाँ, आधा घरवाली होती। हाँ। हमहू कहत रहे, "चलो लहंगा खरीद दे," कहा बड़ा चलो। कैसन बड़ा ओकर बड़ा तेज ख्याल करता। अरे, जब साली आधी घरवाली है, तो काहे ना ख्याल करी? हाँ। हाँ? आधी घरवाली है। और का? अच्छा। हाँ, अब कुछ दिमाग लगाए है। दिमाग ना अपने लगे रखा, ठीक बा? हाँ। तोहार दिमाग हमारो काम करत है। अरे बाप रे बाप, एक फुफिया कहे रही, सोनरव के यहाँ जाए के हौ। हाँ। हाँ। अच्छा। सोनरव के यहाँ जाए के बा। चाँद के तारा त ना मांगे है ना? नहीं, नहीं, चाँद के तारा ना मांगे, हम बिहान लेके जाए। वो लिया के दे देबा। हाँ। अच्छा। हाँ, अरे, चला जाई हम, हमें बाबा, हमें छोड़ा तू। तू हमें छोड़त हो, हम तोहई छोड़ के भागी। अब हमें बहुत लेट होत बा भाई, एक घंटा के समय बचा बा, दिन डूबे वाला बा, हम जात हई। हाँ, बड़ा दिन, बड़ा तेज उनका खियाल के है बाटा। मारा फच्च ससाई हो जाता। देखे हो अपन मुँह मारे विद्या। देखे ना आए बाटे, कैसन के था भी ना, बड़ा जल्दी जात बाटा। अरे बाप रे बाप। अबे और कुछ घटा बा? ओकर फेवरेट कलर के ललकी लिपस्टिक यो। अबहीं एकर चीज याद आवा करता। हमें बिना तोहरे जरा रहत है। हम कुछ कहब तो ना आए, चवन्नियों के ना कुछ लिए होता। तोहे केतनो दे देबे ना, बड़का बड़का झुमको लिया के दे देबे ना, तबो तोहे जरा ही रहे। हाँ। तनी गोर है नहीं आते, कुछ ज्यादा ही देखत है, लाइक करत। हाँ। अरे बाप रे। बताई देब हम ना। भैया से खून नहीं होने, बताई देत है। अरे। और तो हम दू लपटा पाइबे, देखाई ना परबा। अरे, उ कुल हमें टेंशन ना बा, कुमकुम वाली बिंदी जानत हू का, उ हौ लेके हौ। अच्छा। हाँ। हम बिंदी के नाम तक उनका भी नहीं जानता। अरे भाई, अब तू हमार जीव घबरात है। नदी के गाड़ू लेके जाया वहीं रह जाए। आया जी। काहे नहीं आई? अपने घर दुआरे से अइबे का? काहे के अपने घर दुआरे आइबा? अच्छा, तुन्हे मन पसंद करत है, काहे के आइबा? रह जा। हाँ, रह जाए। चला ठीक है, 5 दिन रहब ना। 5 दिन? हाँ। अरे यार, चल हमार तो जीव गदगद भय। हम कहा भी इनारम कूद जा, तो इनारम कूद जाबा तू। काहे इनारम कूद जा? अरे कूद जाए हम। कैसे जा ससुररिया? अरे हम कहे है कि रह जाए, कहा था कि रह जाए 5 दिन, और उसी इनारम कूद जाए। नहीं, अरे यार। दुआर में कूद जाए। नहीं, ओकर वाली कुछ बात दूसरे ही हो। हाँ। अच्छा, काहे के? काहे तुम्हें बताई? अबे ओकर उमर कम बा, ठीक बा? ओका परेशान करे के कोशिश जिन करा। नाहीं त हम भीतर ही मार के छोड़वारो न मिले। अच्छा। हम तो भैया निकरत है, अब तू ही अपन अगोरा चाहे जवन करा। जाबा जरूर। हाँ, हम भैया तुरंत निकरत, बहुत अर्जेंट है। सारा पासबुक के पैसा खाली होई बा, कहाँ खाली बा? ओका बदनाम के है, कहीं और तू जात है। नहीं, नहीं। ना, नहीं, पासबुक के जौन पैसा खाली कुल तोहरे पीछे खाली बा। हाँ। ये सब गलत बात है। हाँ। तू कतहूँ और पैसा वैसा कुल खर्च करत बाटा, ओकर खाली बदनाम करता, तोहरे बहिनी के पीछे खर्च करता है, सड़ुआइनिया के पीछे खर्च करता है। हमरे पाप पे सवाल होता है। तोहरे पाप सवार हो चाहे जलम, चल हटा, हमरे लगे तू हटा, हम निकरे, हम तो निकरे चलते, हटा। अच्छा। हाँ। निकलवाए तो हैं हम। कुमकुम वाली बिंदी के कितने का है? महंगी ज्यादा ना आवत? 50 लाख। अरे यार, 50 लाख का हमरे लिए? चला, चला, हटा, हटा। हाँ, 50 लाख का हो, चला। पैसवा। आ जाए ना 50 लाख में। हाँ, 50 लाख खरीद लेबा तू। सड़ुआइन वाली बात हो, कुछ भी कर, चला हटा तू। अरे ढेला एस ठोका एस मुँह बनाए हा जवन ना जानता बड़ा निक करत है। चपरासी के नौकरी के 50 लाख जाथन खरीदे का बिंदी। हाँ। जा, जा खरीदे, मैं तो खरीदवाई जा। चपरासी ना, हाँ। सरकारी है। वो कतवरवा भरत भरत। हाँ। वो कतवरवा भर के। हाँ। हाँ, फरसा सरकारी ना चपरासियो होई, चाहे गोबरा उठाई तबो। टाइट के कॉलर चलब, हाँ। अच्छा। सरकारी नौकरी। ठेला वाला होता तो पता न का करता, हाँ। रोज चिल्लर इतना इतना गिनता था। वो तो जना का महीने पे कटा जात, कटा जात, हाँ। लोन ले लिहे बाटा। सड़ुआइनिया काहे लाइक करत है? हमार जीजा सरकारी नौकरी करत जाता भरियन लाइक करत बा। सरकावत है सरकारी नौकरी, कटवा दे फाट से खन खन भेजा। फेंका कतहाँ ब्लॉके, कतहाँ प्राइमरी स्कूले पे आई है। अरे वो तो हमार कमवा है, हमार धंधवा है। उही लोनो कटाए है, छरुआनिया पसंद कर। हाँ, चला 10-5 हजार तो हम दे दी। अच्छा। मुँह बा? हाँ। तू कल दे देबा। हाँ। हमें बिना तोरे जरे धुआं फूटा बाटे। आँखी काने नुकुरा जैसे लागत धुआं उड़त बा। अरे भाई, आज का टायर के हरदम पंचर भर हाथ है। वहाँ धई देब कहा का धई देब? हरदम जेबवे खाली रहे, जैसे साइकिल बिगड़ी रहे कि कतौ जाए, वैसे तोहार जेबवे खाली रहत हमरे के। ई कैसन टायर ना पंचर? ई का मतलब का? टायर ना पंचर, हरदम वो बिगड़ा रहत है। अच्छा, हरदम। लेकिन अब बिहान हमार चेहरा खिल सड़ुआइनी ना सुनते ही मान एकदम चहक महक जो होई के बात होत है। चला भैया, हम जाई फटाफट कुल आइटम ले और भोरे में निकरब। चला तू चला, तोहरे पीछे में हमहू आवत है। झटवा उखाड़ के ना धोइला, तुम घुरवा मने ढकेला। अरे तू मारू, तोहार बहिन हो, मारू हमें का, हमें जिन मारू ना बस। तो हम को मारब। अच्छा? हाँ। रथे बैठ गए है ना, उसे शान उतार ले हम चप्पले से। तब यानी ना जाई? नहीं जा। नहीं, इतना पैसा हम लगाई, इतना पूरा आइटम हम चलते खरीदब तो जाब ना। जाया। हाँ, ई बार बार ऑफर ऐसा ना आवे। काहे ना अपने बहिनी के लिए चला जाता? गुस्सा जिन लगवा, हम धरब 2 लाख। हाँ, चला जा, अपने उनके बड़ी निक निक ननद है, उनहु निक के हैं। अपने बहिनी के लिए चला जा। एक बिटिया बा, बोलू जिन। हाँ, उल्टा पुल्टा जिन बोलो। डैडी की ये बिस्कुट उस्कुट खिया बिदाई के बेटी जात हन तोहरे बुआ के घरे। खिया दे, बुआ के घरे जात हन। भाई देव कहा था ई बात। दे बिस्किट ये। ई जिंदगी में पहला ऑफर मिला, हम निकलत है। टोपी से कोई ना। हाँ, जिंदगी में पहला ऑफर हो। टोपी में